का हो रमेश, ई बतावा, तोहार दोस्त पहले आइ गए, तू ऐसे लेट काहे होइ गया हो? झुंड में तो शेर आते हैं, लेकिन कुत्ता अकेला। चला रमेश, खड़ा हो, कोनो गाना वाना सुनावा यार। कौन वाला गुरुजी, भोजपुरिया वाला कि हिंदी वाला? अरे चाहे जवन सुनावा यार। सुनाई गुरुजी? हाँ, सुनावा। कोहड़ा ढोल बजावै लौकी तोड़े तनवा, गवनवा भिंडी रानी के पड़ा। खासा भाटा दुल्हा बनिगा मुरई की अगुवैया, सेम बेचारी माई बनिगा मौसी बनी तरोइया, कुनरू पहिन के नाचै सारा ई गहनवा, गवनवा भिंडी रानी के पड़ा। ई केकरे साथे रहा हो? ओकर गवनवा? वो भिंडिया के साथे रहा गुरुजी, भिंडिया के। अच्छा, चलो, बैठो, बैठो। गुरुजी, पूरे मैं बजे सुनाओ कि तुमको सुनाओ? हाँ, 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 सुनाओ गुरुजी, सुनाओ, फिर से। बढ़िया सुनाते हैं। अच्छा, चला, तुम्हें सब आज मच्छर चालीसा सुनाई देते ही। हाँ, सुनाओ गुरुजी। अच्छा, चला, सुनत जा। चला, देखा। जय मच्छर भगवान उजागर, जय अगणित रोगों के सागर, नगर दूत अतुलित बलधामा, तुमको जीत न पाए गामा, तुम मलेरिया के हो दाता, तुम खटमल के छोटे भ्राता, कोई जगह न ऐसी छोड़ी, जहाँ न तुमने रिश्तेदारी जोड़ी, भिन्न भिन्न कर गीत सुनाते। इसमें से जो बेवकूफ हो खड़ा हो जाए। तुम बेवकूफ हो इसमें से? नहीं सर, आप अकेले खड़े थे तो मुझे अच्छा नहीं लगा। चला सब खड़ा हो जा। बताओ, सबसे ठंडा पानी कितना होता है? सुराही, सुराही। गुरुजी, सौरिया। चला कसमा खड़ा हो जा। एपीजे फुल फॉर्म बताओ। एक पाव जलेबी। चल, बैठ। चला रमेश, खड़ा हो जा। बताओ, भारत संविधान के बनाया रहा है? अरे, ये कनवा से लीडिया निपोरिया निकाल ले। सुने हैं गुरुजी का कहे है? का कहे है? ये कहे ना, हमरे खेत के धान के। चलो शेष, खड़ा हो, बताओ। अच्छा, गंगा कहाँ से निकलती है, कहाँ मिलती है? गंगा स्कूल जाने के बहाने घर से निकलती है। मंदिर के पीछे कलुआ जाके मिलती है।